हमरे सभे दर्शक का जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। हमारे देवी देवता के रूप में जौन हमें दर्शक देखत हैं, सब भैया शुरू होइ गया है अवधी तक समाचार आप सबके साथे। हम आपको होस्ट कपिल देव शुक्ल। तो जल्दी जल्दी आप अवधी समाचार का शेयर करब चालू कइ दा, लाइक करब चालू कइ दा, कमेंट करब चालू कइ दा। आपके जबरदस्त शो सुल्तानपुर से यूपी तक के खबर लइके आइया है। तो भैया ज्यादा से ज्यादा कमेंट शुरुआत कइ दा। हम आज आपन ई ऐसे अवधी समाचार लइके आए ही, जौन सुल्तानपुर से लइके, सुल्तानपुर के टॉप खबर से लइके उत्तर प्रदेश के जितनी टॉप खबर हुई हैं, उनका सबका लइके आई गया ही भैया। तो एका जरूर आप सब देखब शुरुआत करें। उत्तर प्रदेश तक के टॉप खबर के साथे हमें जुड़ी है और बड़ी जबरदस्त खबर गया है। तो भैया जल्दी से जल्दी जुड़ें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। सीधे आपकी जिंदगी से या आपके जियरा से जुड़ा मामला है, समाज और व्यवस्था से जुड़ी खबर लइके आई। व्यवस्था जितनी कुछ है, गड़बड़ है, सही है, पर लइके आई। तो पहले नजर डालब संक्षेप में, फिर एक बाद खबर बड़ी करब भैया सुल्तानपुर और यूपी के दोनों के। तो भैया हम चाहब एक बार कि ज्यादा से ज्यादा लोग जुड़ब चालू कर दें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। आपके अवधी समाचार शुरुआत होइ गया है भैया। तो पहले संक्षेप में हम टॉप खबर जौन सुल्तानपुर जनपद के है, ओका सुनावत ही भाई। सुल्तानपुर में एसपी चारू निगम के कड़ी परेड निरीक्षण की है। परेड के दौरान अनुशासन पर जोर दी। जौन दूसरी खबर है भैया, महिला शिक्षकन का प्रदर्शन भा है, बीएसए ऑफिस में प्रदर्शन भा है, जनगणना ड्यूटी से राहत के मांग के है यहाँ। और भैया तीसरी सुल्तानपुर को जौन टॉप खबर है, वो पूर्वी यूपी में भीषण गर्मी के अलर्ट जारी है बा, तापमान 41 डिग्री पे आज पहुंच गया रहा भैया। और चौथी जौन खबर है, अमेठी में शिक्षिका का प्रधानाचार्य पे गंभीर आरोप लगाए दिया है, कोर्ट में अर्जी पड़ गया है। एके मतलब है कि सुनवाई नाय भय तो कोर्ट में अर्जी पड़ गया है। पांचवी खबर है भैया, शराब दुकान चोरी केस में पुलिस की कार्यशैली पर कोर्ट सख्त होइ गया है। सातवीं जौन खबर है, मिशन शक्ति 501 के तहत ओकरे अंतर्गत भव्य महिला सम्मेलन का आयोजन भा है भैया, जेके अगुवाई सुल्तानपुर जनपद के एसपी चारू निगम की ही। बहुत भव्य प्रदर्शन पंडित राम नरेश त्रिपाठी सभागार में भा है। और जौन सतवीं खबर है, शादी के झांसा दे दुराचार करने वाला आरोपी जौन बा, करे वाला जौन आरोपी है, वो भैया गिरफ्तार भा। अब पूरी खबर हम विस्तार से बताओ शुरुआत के ही। तो भैया ज्यादा से ज्यादा शेयर, ज्यादा से ज्यादा लाइक, ज्यादा से ज्यादा कमेंट शुरुआत करो। ई पहली अवधी समाचार है जो आप सबके बीचे में आए भाई। ये तरीके से आप अवधी समाचार न कतो देखी है न सुनी है। एका सब ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। और आप सब एका जब ज्यादा से ज्यादा न करी हैं, ये आप सबके समाचार आए, आप सबकी ताई तैयारी है, आप सब करें तबे अवधी समाचार बढ़ पाए अवधी तक पे। तो हम आपका यह टाइम पे हम अवधी तक पे लाइव ही भैया। 10 सेकंड बाद केडी न्यूज डिजिटल पर लाइव होत हुई सब प्लेटफॉर्म पर। तो भैया शुरुआत है बड़ी खबर में, पुलिस लाइन परेड अनुशासन का संदेश। सुल्तानपुर पुलिस लाइन में आज शुक्रवार परेड का आयोजन भा है। पुलिस अधीक्षक चारू निगम खुद मैदान में आके उतर के परेड के निरीक्षण किए। जवानन का वर्दी, चाल ढाल, हथियार, रख रखाव, सब पर बारीकी से नजर डाली। और साफ कही है एसपी चारू निगम, अनुशासन ही पुलिस बल के असली पहचान आए। जौन जवान अच्छा प्रदर्शन करी हैं, उनका हम सम्मान दें, और जौन में कमी पाई जे, उनके सुधार के निर्देश, तो सुधार के निर्देश दें। आज जेका जेका जौन कुछ भाव है, तो कहीं सब सतर्क रह जा भैया। और खास बात, रिक्रूट सिपाहियन का ट्रेनिंग मजबूत बनावे के ताई जोर दे हैं। एकरी वजह से कि पासिंग आउट जौन परेड में कोनो कमी न रहि जाए। और भैया दूसरी जौन बड़ी खबर है, वो महिला शिक्षकन का आक्रोश है, वो बीएसए ऑफिस में देखान है। सुल्तानपुर में महिला शिक्षकन अब आवाज उठावत नजर आवती हैं। डॉक्टर गायत्री सिंह के नेतृत्व में शिक्षकन के एक प्रतिनिधिमंडल जौन बा, वो जिला बेसिक शिक्षा अधिकारी उपेंद्र गुप्ता से मिल के ज्ञापन दिहिस है। ओकर मुख्य मांग रही कि भीषण गर्मी में स्कूल टाइम बदला जाए, गर्भवती और बीमार शिक्षकन के जनगणना से ड्यूटी छोड़ाई जाए, आने जाने के साधन जौन बाटे, उ दीन जाए, एको साधन नाई ना, उचित मानदेय और छुट्टी मिले। शिक्षकन के कहाय का है कि हम पढ़ाई भी संभारी, जनगणना करी, ई कैसे संभव है? अधिकारी कार्यवाही के भरोसा देहे हैं, जब गई हैं, दिही हैं, तो कहे हैं कि नहीं, ठीक है भाई, ये पे सोचब समझब। अब देखे वाली ई बात बा, जमीन पर कितना बदलाव नजर आवत, इहो बड़ी बात यह है। और सबसे बड़ी खबर भैया, बड़ी खबर आई है सुल्तानपुर जनपद में मौसम का कहर। आज 41 डिग्री पहुंच गया है पारा। तो भैया, अवध और पूर्वांचलों में यह हाल रही है। गर्मी आपन रंग देखावे शुरुआत कर रही बा। तो आज तापमान 41 डिग्री तक पहुंच गया है। हवा धीमी रही लेकिन गर्म रही। बारिश के कौनो आसार भैया दूर दूर तक ना देखात बा, ई मौसम विभाग कहत बा। अगला 24 घंटा में ऐसे कौनो राहत ऐसे मिले वाली ना देखात बा। सलाह बा कि दोपहर में घरे के बाहर कम निकला, पानी ज्यादा पिया, बच्चन और बुजुर्गन का खास ध्यान रखा। एकरी बाद चौथी जौन खबर आए भैया, वो शिक्षिका जौन बा गंभीर आरोप लगाए है, वो कोर्ट पहुंच गया है ई मामला। अमेठी के इंटर कॉलेज में एक जुड़ा बेहद गंभीर मामला सामने आया बा, जहां एक सहायक अध्यापिका है, जौन अपने प्रधानाचार्य जितेंद्र मिश्र और उनके भाई छेड़छाड़ और शोषण का आरोप लगाए। आरोप यहो कहे बा, विरोध करे के धमकी देहा, सस्पेंड कराए दे के धमकी देहा, मामला कोर्ट पहुंच गया है। अब सुनवाई 18 अप्रैल के लगी है। ई खबर समाज के लिए बड़ा सवाल खड़ा करत बा कि का स्कूल अब सुरक्षित ना है ना? अब इसे भैये और छोट भैये और सब जौन भैया हैं, सब मिल के ये सब करिहैं। भैया, यहो एक बड़ा गलत जात बाटे। और जौन पांचवी खबर आहे भैया, तो खबर के खराब न होए, तो ओमे आहे भैया, शराब दुकान चोरी केस, पुलिस में सवाल। सुल्तानपुर में चोरी के एक मामले में पुलिस कार्यशैली पर सवाल खड़ा कर दे। कोर्ट में सीसी फुटेज जौन बाटे, फुटेज पेश कीन गया। मांगे हैं, 2 दिन पहले कोर्ट मांग रही थी, सब कुछ दिया। आरोपियन के रिमांड 29 अप्रैल तक बढ़ाई गया है, लेकिन बड़ा मोड़ तब आवा जब आरोपी पुलिस पर मारपीट और फर्जी फंसावे का आरोप लगाए। कोर्ट जौन बा डीएम एसपी से रिपोर्ट मांगी बा, मेडिकल जांच के आदेश लेत बा। अब सबके नजर कोर्ट के फैसला पे टिकी है। जौन छठवीं खबर है भैया, मिशन शक्ति महिलाओं का सम्मान। सुल्तानपुर में मिशन शक्ति 5.0 के तहत भव्य महिला सम्मेलन का आयोजन भा, जौन अभी बताए रहे, पंडित राम नरेश त्रिपाठी सभागार में भा है। कार्यक्रम में महिला सशक्तिकरण, सुरक्षा, सम्मान पर जोर दीन गया है। प्रेरणादायक महिलन का सम्मान भी कीन गया है। चाहे ओका जौन बा एसपी चारू निगम यही है खुदे, और कहीं कि महिलन का आत्मविश्वास बढ़ावे के ताई समाज की जिम्मेदारी है। तो ये जौन सतवीं खबर है, वो है दुराचार के आरोपी गिरफ्तार भा है। कोतवाली देहात पुलिस बड़ा एक्शन लेहे बा। आज के जौन है, एक युवक सोनू वर्मा का पकड़े है, शादी के झांसा दे किशोरी से दुराचार का आरोप लगा है ओकरे ऊपर। अब पुलिस ने आरोपी गिरफ्तार करके कोर्ट के माध्यम से जेल भेजे के कार्रवाई कर देहे बा। तो समाज में यह चीज का साफ संदेश बनत बा पुलिस के तरफ से कि अपराध करबे तो बच न पउबा, ये साफ है। तो ई तो सुल्तानपुर जनपद के खबर रही है। अब भैया हम उत्तर प्रदेश के जौन टॉप खबर बा, वो बताए दी। तो पे अब धीरे धीरे नजर डालत है, पहले हम थोड़ा सरसरी तौर पे छोट छोट बताए दी। आज जौन नंबर 1 पर, नंबर 2, नंबर 3 पे है, तो पहली मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज कृषि सम्मेलन में शामिल भए। नंबर 2 संसद में महिला आरक्षण और परिसीमन पर बड़ी बहस भय बा। और नंबर 3 है यूपी में भीषण गर्मी, 40 से 43 डिग्री तक तापमान रिकॉर्ड कीन गया है भैया। और लखनऊ में भीषण आग, 250 झोपड़ी जल गए। अब पांचवीं गाजियाबाद में 500 झुग्गियन में आग लग गए, एकदम अफरा तफरी मच गई। ये झांसी से एक और बड़ी खबर, 100 बेड के कैंसर अस्पताल बने के ताई बातचीत चल गया, ऐसा कहा जात बा। सतवीं है होमगार्ड भर्ती के 295 पद के ऐलान होई के बा। और आठवीं है यूपी बोर्ड रिजल्ट जल्द, आरटीई में 1 लाख से ज्यादा दाखिला। नौवीं जौन खबर है भैया, यूपी में सोलर प्रोजेक्ट और एआई ड्रोन सेंटर शुरू होए वाला। और 10वीं जौन खबर है, एसटीएफ का एक्शन, फायरिंग केस का आरोपी गिरफ्तार भा। अभी पूरी खबर भैया, हम एक बड़ी बतावत है कि सीएम योगी कृषि सम्मेलन में गए हैं। आज मुख्यमंत्री आदित्यनाथ किसान खातिर बड़ा सम्मेलन में हिस्सा लेहे हैं। आठ राज्य के कृषि मंत्री जुटे हैं। मुख्य चर्चा रही किसान का आमदनी कैसे बढ़ाई जाए। सरकार अब खेती का मुनाफा बढ़ावे ताई फोकस के एकदम ध्यान दे रहे बा एकदम कि कैसे करी किसान तो दुई पैसा जौन बाटे उ बढ़े ना, वही सेर सवा सेर और पसेरी मटका आहे तो इहो बढ़े के चाहिए। भैया जौन दूसरी है महिला आरक्षण और परिसीमन है, देश की संसद में आज बड़ा फैसला हो सकत है, ई चर्चा भय बा। जब ई खबर लिखी गई है तब वह टाइम को बात यह है। महिला आरक्षण बिल पर वोटिंग, यूपी की सीट बढ़ के 140 हो सकत है और अगर ई लागू हो जात है तो 46 सीट महिला खातिर आरक्षित हो सकत है भैया। और भीषण गर्मी के कहर, यूपी में गर्मी अब जान लेब शुरू कर देत बा, लागत बा इतनी गर्मी भय बा कि जान ले ले। तापमान 40 से 43 पहुंच गया है। पश्चिमी यूपी में लू चलत बा और सलाह है सबका भैया, बाहर जौन बा कम निकला, पानी ज्यादा पिया। लखनऊ अग्निकांड, लखनऊ में भीषण आग लग गए, 250 ज्यादा झोपड़ी जल गए, 30 से ज्यादा भैंस, गलती बोल गया ही, 30 से ज्यादा गैस सिलेंडर फट गया है, पूरा इलाका दहशत में आ गया। गाजियाबाद में आग लाग है, गाजियाबाद के इंदिरापुरम में आग लाग गए, 500 से ज्यादा झुग्गी जल गए है। कुछ बच्चन के लापता होए का आशंका है बा, अभी बच्चन के अब बड़ी शंका है। ई सब प्रशासन राहत कार्य में जुटा बाटे। अभी सूचना आए, सही बात तो न होए, जौन सूचना आए होए बतावत है भैया, कोनो जरूरी नाहीं कि बात सही निकरे। झांसी में कैंसर अस्पताल, झांसी के लोगन खातिर राहत बा खबर, 100 बेड का आधुनिक कैंसर अस्पताल बने वाला बा। बुंदेलखंड के मरीजन का सबसे ज्यादा फायदा मिले। और होमगार्ड भर्ती के 295 पद के भर्ती निकले वाली बा, युवा लोगन खातिर मौका मिले वाला बा और जल्द आवेदन की प्रक्रिया शुरू होए वाली बा। शिक्षा अपडेट करते ही हम, यूपी बोर्ड रिजल्ट जल्द आए, आरटीई के तहत 1.05 लाख बच्चन के एडमिशन, सरकार शिक्षा पर ध्यान देत बा, एडमिशन हो गया है। और ऊर्जा में भैया 600 मेगावाट सोलर प्रोजेक्ट लागे वाला बा। पूर्वांचल में एआई और ड्रोन ट्रेनिंग सेंटर में प्रदेश टेक्नोलॉजी में आगे बढ़त है। और 10वीं जौन बा, एसटीएफ का एक्शन, फायरिंग केस का आरोपी गिरफ्तार है, आगरा से पकड़ा गया है, साथे सरकारी कार्बाइन मिली ओकरे लगे। और एक बड़ी और खबर है कि 5 किलो फ्री गैस सिलेंडर भी अब सरकार जौन बा गरीबन खातिर 5 किलो फ्री गैस सिलेंडर दे, ये ऐसे आवे वाली बा। आज के जौन खबर रही हम बताए भैया, और कतौ विकास, कतौ संकट और कतौ सरकार के बड़ा फैसला कि सबसे जरूरी बा जागरूकता जनता के, जागरूक जनता बहुत जरूरी बा भैया। तो ई तो रही एक खबर। और एक ठो एक चर्चित हमरे हियाँ बहुत चर्चित डॉक्टर डीएम मिश्र, हाँ हैं, वो शेर बहुत अच्छा लिखा थे, कविता बहुत अच्छा लिखा थे। तो वह चुनावी दंगल का जौन माहौल चलत रहा, कल भेजे रहे, लेकिन चूंकि कल हमरे समय ना मिल पाए, ना देख पाए, ना पढ़ पाए हैं, तो डॉक्टर डीएम मिश्र बहुत बेहतर कवि और शायर हों अवधी के। तो लिखे कि बड़े बड़े गामा उतरे हैं दंगल में, बड़े बड़े गामा उतरे हैं दंगल में, फंसा हमारा गांव चुनावी दलदल में। बड़े बड़े गामा उतरे हैं दंगल में, फंसा हमारा गांव चुनावी दलदल में। इसी इलेक्शन ने दो भाई को बांट दिए, इसी इलेक्शन ने दो भाई को बांट दिए, कभी जो संग में सोते थे एक कंबल में। नहीं रहा अब गांव सुकून देने वाला, नहीं रहा अब गांव सुकून देने वाला, बड़ी कठिन जिंदगी हुई कोलाहल में। तब तलाशते पशु मेले में मुर्रा भैंस, तब तलाशते पशु मेले में मुर्रा भैंस, करें सर्च अब ताजा मक्खन गूगल में। जिसे बनाया था मिलजुल कर वर्षों में, जिसे बनाया था मिलजुल कर वर्षों में, वही हमारा जला आशियाना दो पल में। और लास्ट का एक बार फिर वही कड़ी पढ़ दें, बड़े बड़े गामा उतरे हैं दंगल में, फंसा हमारा गांव चुनावी दलदल में। तो भैया ये अवधी समाचार रहा और ई जौन शेर बाटे, जौन ई कविता बा डॉक्टर डीएम मिश्र के, एका हम अपने पूछता है सुल्तानपुर में सुनाउब। तो भैया ई अवधी समाचार रहा, हम टाइम पे अवधी तक पर चैनल पर लाइव रहे हैं। केडी न्यूज डिजिटल 10 सेकंड बाद देखात होए। हम अब 8 बज के 42 मिनट पर अपने सभी दर्शक, सभे देवता तुल्य रूप में जौन हैं, देवी देवता, सब का हम कहते भैया 8 बज के 42 मिनट पर हम चर्चित शो जौन आवे वाला बा पूछता है सुल्तानपुर, ओमे तैयारी करे चलते ही भैया। बहुत बेहतर कार्यक्रम होत है, ओमे सब में आप सब जुड़े, ओका सब मुद्दा देखें, ओमे सब आप सब आपन आपन राय दें कि कितना गड़बड़ है, कितना सही बा और का करी। तो भैया ये सब चीज जरूर करें। हम अब चलते ही वही तैयारी में अवधी समाचार यहीं बंद करब, आपन ही समापन करब यहीं। कल फिर नए तेवर नए कलेवर के साथ अवधी समाचार लेके आउब भैया। अब चलते ही पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम की तैयारी करें अपने केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म पर। तो भैया अब कल फिर आउब अवधी समाचार लेके, तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।